बताओ, कुल काम कइके बैठी हन, देवाली देवाली अस नाही लागत है, झिनकू क बप्पा नाही है। बताइत है बहिनी, कुछ पहिने ओढ़े के मने नहीं कहते, हार धरे हन, झुमकी धरे हन, कुछ पहिने नहीं मना कहते हमार। है नहीं तो झिनकू क बप्पा नहीं है, कहे रहन कि चलाओ। ललकियो दखिनिया गइन हिन काली माई थाने दिया बारे, अबहिन तक नाई आइन। घरा सून सून मारत है। राम दे बताइत है, जियरा नाई लागत है। लाओ न हो झिनकू बप्पा के लगे लगाई फोनवा, जब तक हाला चाला ले ली, बूढ़ा का जनी कहाँ गए हिन, हईन नहीं। हेलो, झिनकू के बप्पा, अरे हम तुहें बहुत याद करत रहन तब से बैठी बैठी। हमरे अब दिवाली हुए रोए नाई, बस तू इहे जाने रहो। ऐसे हमार करेजवा बरत है, कछौ पहिने ओढ़े के मनो नाई कहत है। हाँ, हमहू तुहें बड़ा याद करत रहन, सोचत रहन मोटका क अबहिन तक फोन नाई आवा। जानत रहन मोटका हमरे कमवा में नधी होइहैं, कुल बनाए बनाए होइहैं तो कुल खाए पिए में बिजी होइहैं। जाए देते झिनकू के बप्पा, भिन्नहवे से एक अन्न मुँह में नाई डारे हन हम, इतनी याद आवत ही। अच्छा, फुरे फुरे तू कुछ नाई खायू मोटका घौलरू? पूछी, अम्मा के लगे फोनवा लगाए रहन तो कहत रहिन, भीतरा में बैठी चापे डारत हिन गोझिया गुलगुला। अरे मोटका, सुगर उगर होइ जाई, हम इतना नाई कमाते, तहार दवाई ना कराइब, मर जाबू, छुट्टी पाइब, दूसर बियाह करब। जाए देते झिनकू के बप्पा, साल साल भर दिन त्योहार है, कुल में ना कहते हो। कहाँ आयु, बड़ा पटाखा वड़ाखा दगत है, चौराहा वौराहा तो नाई गए हो का? अरे ये मोहल्ला में सब बहुत पटाखा दगावत है, हम तो बहरवा नाई निकर के झकबो नाई किहन, तहार इतनी याद आवत ही कि कहूँ गबे नाई किहन हम। हाँ, अब बस ये है कि का बताई दी हम तुहें। याद आ रही है, तेरी याद आ रही है। रहा देती मोटका, गौती होती ना तो बड़ा नीक लागत। धरी थे फोन, हम कामे में हन। अच्छा तो ठीक है, हैप्पी दिवाली। ए मोटका, हियाँ बैठी का करती हू? कोनो काम करना है का? चलो, चलो बहरवा, चौखटा उठखट पे दिया जलाई दी। ए बूढ़ा, बैठी रहा देती, जो हमार नाई हौसला भरत है कि कहूँ दिया विया बार दी। झिनकू बप्पा के बड़ी याद आवत ही। जानी थे बहुत मुहात ही झिनकू बप्पा का। कला ना बघारो, पाँच पसेरी मिठाई खाई ली है, तो काहे जियरा हलर हलर करबे करी। ए बूढ़ा, दिवाली है का जाने रहू, दिवाली भर हमार खराब ना करू। का करी, मिठाइयो ना खाई, इतना काम किहन तुहूँ नाई देखात। चार पीस मिठाई का खाई लिहन, ई ना देखाई गए। गोझिया बनायन, गुलगुला बनायन, रसगुल्ला बनायन, तब से चूल्हा भिड़ी हन, मार करिया हुई गयन हम। और इन्हें दू ठो मिठाई का खाई लिहन सबसे ज्यादा, इन्हें खा ली गए, देखाए पर हमारा अमावस जगाई दीन बूढ़ा।